बताओ, ई तीन तीन पतुआ हैं, ई जून होई गए, अबहीं तक हमें खाए के नाई पूछी। ललवाई लोग के बिटिया हुए, ई नाई के सोची कि बूढ़ा के खाना पानी पूछ लेई, भुखान होइहैं। मोटकी, हे मोटकी, हलवाई के बिटिया, के मजाल है कि केहू के पतोह इतनी मनबढ़ है कि इतनी देर होई गए, अबहीं तक सास के खाना नाई पूछी। हमरे ही घर के हई मनबढ़ हलवाइन के बिटिया लोग, इतने के हमार छोटकी पतोहिया रही कि हर 2 घंटा मा हमें खाए पिए के पूछत रही कि अम्मा कुछ खाबू, अम्मा कुछ खाबू। हमार बहुत देखभाल करत रही, लेकिन गलती वहू कइ दिहे रही, हमार हरवा गटइया से निकाल ले रही। मांगती तो हम अपने दइ देहे होइत, लेकिन का करे, मजबूरी रहा। हमहू ललकी, झिनकी और मोटकी के ऊपरा इल्जाम लगाए देहे रहन, यही से घर से निकारे के पड़ा। केउ ना जानत हुआ तो छिपाए लेत, लेकिन सब जानत रहा, यही से घर से निकारे के पड़ा। आज हुआ तो हमार बहुत सेवा करत, खाना वाना परस के लाई के दे दियत कि लियो अम्मा खाई लियो। मोटकी, हे मोटकी। का हो अम्मा, का बोलावती है? तुम्हें देखे खातिर बहुत देर होई गया रहा, तुम्हें देखे नहीं रहा मोटको। लियो अम्मा, देख लियो, आए तो गएन। मोटकनो नहीं के, तोरे शरम हया तो बाय नहीं, तार मुँह देखे हमार पेटवा भरी, हमरे भूख लाग बाय, खाना पानी मिली कि नहीं? अच्छा अम्मा, लियो लेके आए है, खाई लियो। उ का है कि खनवा बनाएन, फिर बर्तन धोवे लागेन, निकाल के रखे रहन और ललकी झिनकी नाई है, गए हैं खेते के ऊपर, रखे रही तो उन्हों सब कहती कि बड़की जिज्जी कुल बटोरी के रखे हैं, तो यही के नाते माज लिहन, कहन कि माज लेई, तब बूढ़ा के दियई खनवा खाए के। ठीक है, लियो लई आएन, अब खाई लियो। हमें इनके सबका कौनो सहारा नाई बाय। हमें अपने छोटकी पतोहिया के जाए के परी आने, ये सब कुछ कहते नाई हैं कि छोटकी पतोहिया के लावे के बाय, हमही के जाए के परी। लियो अम्मा, खाई लियो खनवा अब। कौने चीज के सब्जी बनाए है यू? सुलगाए दे है पूरा, पता नाई चलत बाय कि गोभी हुए कि करैला हुए। का ये महा डार के बनाए है यू कि पता नाई चलत बाय। हाँ? अम्मा, भुजुआ सब्जी हुए आलू टमाटर के। अब भुजुआ का मतलब हुए कि एकदम लाल के भूज के बनाओ। एका लाल कही जात है कि एका एकदम करैला जराए के एकदम कोयला कइ देहे है। ई देखो, नाई नीक लागत बाय, तो ई खाए में कैसे नीक लागी? अम्मा, टेस्टी बाय, बहुत टेस्टी है। खाए के देखो एक दाई, देखे में नाई नीक लागत है, लेकिन खाए में बहुत टेस्टी है। और सथवा में आलू का चोखो तो बनाई है, उहे खाई लियो, चटनी वटनी पीस के बनाई है। देखो दादा रे दादा, दलिया में तो माछी परा बाय। माछी? माछी परा बाय? तब का मोटको, हम झूठ बोलित बा? खनवा पनिया बनावे मा तो इन्हन का मने नाई लागत। फोन लागी गए हुई माई के लगे, बतुआत बतुआत खाना बनाए होबू, चाहे माछी गिरे, चाहे जवन हुए, चाहे जवन बनाए के खवाए देबू। देखी तो, देखी तनी तो। अरे अम्मा, ई माछी नाई हुए, जीरा हुए, जीरा, जीरा के तड़का लगाई है। मने माछी इतना छोटी छोट रहा थी, ई जीरा हुए। हेलो, ले जाओ, खाओ मोटको। जीरा के तड़का लगाई ही, हमरे नाई देखात बाय, साफो साफ मछिया देखात बाय, हम नाई खाब, ले जाओ, खाई लियो, यहाँ से जाओ। सत्यानाश हुए बूढ़ा के, इतना बढ़िया जीरा फ्राई दाल बनाई है, कहत ही कि माछी परा बाय, माछी। अरे माई रे, अखिया हमार फूट गए। केतनो नीक खाना बनाए देई, लेकिन बुढ़िया के पसंद नाई आवत, का करी हम? का भय अम्मा, काहे मुँह लटकाए के बैठी है? खाई वाई कि नाई अबहीं? खाएन, खाएन, तहन मेहरिया बनाए के खवाए के अघुआई दिहिस। भरी गए हमार पेट। काहे, का भय अम्मा, अबहीं तक बना नाई का खनवा? मोटकी बनाइस नाई? बनाए ही मंगरू, तहर मेहरिया खाना, दाल में माछी डार के लेके आए रही तहर मेहरारू, चाहत ही खाए के जौने जल्दी से हम मरी वराई जाई। का करी हम ई मोटकी के? कुछ सही से करी नाई पावत। ई नाई कि सही से खाना वाना बनाई के दई देई। इतना महंगी महंगी सब्जी लइके आइत है कि बढ़िया बढ़िया बनाई के खवावे हमरे अम्मा के। कहाँ हई मोटको? आज हम उनके अच्छे से खबर लियत है। आज हम उन्हें लतियाइत है, बहुत दिन होइ गए लतियाए नाई है ना, लतियाए नाई गई, यही के नाते अपने मन के होइ गए हैं। तू यहीं बैठी रहो अम्मा, कहूँ जायु ना। अब्बे हम उनसे दूसर खाना बनवाए के लाइबे तुहे खातिर। जा मोटको, आज तू कूची जाबू, तबे नीक बाय, वही लायक तू हयू। मोटकी, हे मोटकी। अरे झिनकू बप्पा, आइ गयो? आइ गएन मोटको, लेकिन तू ई बताओ, तू हमरे माई के खाना में माछी डार के काहे दिहू है? दई दी ओरहन, ओरहन दई दी तोसे तोहर माई, और तू मुंह उठाई के चला आयो झिनकू के बप्पा, हमसे पूछे भरोसा नाई बा। जौन बढ़िया आलू के चोखा बनाए रहन और बढ़िया सब्जी बनाए रहन और दाल, माई तोहरे थरिया फेंक के मारी हमरे मुंह पर। आँख हमार घंटा भर भभान है। बहुत बात आवत है मोटको तोहरे, तू जानि के किहू है, तब हमार माई ओरहन नाई दिहैं, हमसे नाई कहिहैं, तब केसे कहिहैं मोटको, जब उन्हें खाए के नाई मिली, पेट नाई भरी। अरे माई हो, फिर से वही अखिया पे मार दिहिन। अरे माई रे, अरे हमार माई हो, मार मार के हमरे घरा वाले हमें खाए लियत हईन। नीक भ मोटको, नीक भ। ऐसे करत हो ना, नीक भ मारी खायो। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।